अरे भैया परदेसी, कब आया भैया? अरे भैया का बताई चाचा, कलिहे तो आएन, और का हाल चाल है काका? और सब बढ़िया है, बताओ तोहार सब हाल चाल बढ़िया है? एकदम मस्त में, एकदम नंबर एक के। कि कमाई माई भय कायदे से कि नाय? पूरा भैया, अबकी बार बहुत बढ़िया नंबर एक के कमाई कमाएन, अबकी बार एकदम मजा आ गया। अच्छा, अच्छा। कहत रहेन है। हाँ। एक ठी बात सुने ही। का हो? पूरे गौना म तोहार चर्चा है। केथा के भैया? अरे सब इहे कहत हैं कि फलाने अगर प्रधानी लड़ जाते, हाँ, तो जीत जइहें, नंबर एक पे जीतिहें, निर्दलीय जीतिहें। कहो। और जब से आए हा, हाँ, तबे तो हम आए नहीं कि पता लग कि आइगा हा। जब से आए हा, तब से पूरे गौना म चर्चा चलती है कि प्रधान आए, अब आइगा हा, प्रधानी लड़े। सही में? अरे देखा, अब तोरे हियाँ तांता बंधे, सब इकट्ठा होए वाला हा तोरे हियाँ। तुका मनावे के तई तू प्रधानी लड़ा। सही में भैया बताया ये बात? अरे हम कहत ही, पूरे बतावत ही, प्रधानी तू लड़ जा, अब निर्दलीय जितबा तू, पक्का। लड़ जाई फिर? लड़ जा एकदम। पूरा माहौल बना है? पूरा माहौल एकदम चकाचक बना है, जानता है? ज्यादा तो परदेसुआ में रही तो कैसे बन गया है? अरे भैया, हियाँ जौन पैसा